सब भैया और बहनिहन का राजू पांडे बहलियापुर की तरफ से ढेर सारा प्यार, दुलार और नमस्कार। अवधी हमार शान राजू पांडे चैनल पर फिर से आप सबका जोरदार स्वागत करते हैं। आज हम आप सबके बीचे में सीधे लाइव जुड़ा चाहते ही एक गांव के संस्कृति का, खेती बाड़ी का दिखाते हुए। दरअसल हम कोनो बहुत बड़ा कवि ना ही, आप सबके बीच से निकला, आप सबके लड़का, बच्चा, भाई बंधु ही। आप सब ऐसे हम पे प्यार बनाए रहा, अपने अवधी भाषा से जुड़ा रहा। यह परिस्थिति, यह परिवेश, यह संस्कृति का जौन है आत्मसात करत रहा, जौने से कि आवे वाली पीढ़ी इसे जुड़ी रहे, इसे जुड़ी महसूस करे और अवधी भाषा कोनो पिछड़ी भाषा ना अटे, इसे जुड़ के बहुत गर्व महसूस करे। लोग कहत हैं कि एक हाथ से ताली नहीं बाजत, सब कुछ कीन जा सकत है। बचपन से सुनत चला आवत ही, एक हाथ से ताली नहीं बाजत, तो भैया बाजत है, बजावे वाला होके चाही। हम ही ना, हम बजाउब, साथ बस आप सबके दिया, बस पूरे विश्व में अवधी के झंडा लहराए देगा है। तो लिया, एक हाथ से ताली बजाओ, देख लिया, सीख लिया। और अब दोबारा केहू कहे ना कि एक हाथ से ताली नहीं बाजत। तो भैया, आप सब ऐसे हमरे चैनल से निरंतर जुड़ा रहा। गांव के हरियाली, हियाँ के प्यार मोहब्बत आप ताईं बराबर पहुँचत रहे, हमार अवधी कविता आप तक पहुँचत रहे। अगर अब ताईं आप चैनल सब्सक्राइब नहीं किए हैं तो अब सब्सक्राइब कर लिए। जहाँ पे वीडियो चलता है ना, देखा वही के नीचे अवधी हमार शान राजू पांडे लिखा है हिंदी में, वही के बगल में अंग्रेजी में लाल लाल बड़े अक्षर में सब्सक्राइब लिखा है। अगर वो लाल लाल दिखाता है ना, एक बार ओका छू लिया, बगल में घंटी है, बजाए पाओ तो बजाए दिया, अच्छा रहे, जौने से कि हमारा सारा वीडियो, सारी कविता आप तक सबसे पहले पहुँचे। यही इतनी बात के साथ आपन बात खत्म करते ही। जय अवधी, जय अवधेश, प्रणाम।